साग सब्जी फ्री में पा जा, घरे वाले खुश हो जाएंगे। भाभी। अरे, अरे बाबू, सारे का हो गवा? आयो, तू काहे लेटा है? अरे मोरे बाबू। हमार लड़किया रहन खतम होइ गवा, बहुत गरीबी हालत होइ गई हमार, एक एक पैसा के मोहताज ही। हमरे दुल्हनिया पता नहीं कहाँ गई। अरे दुल्हनिया, ए दुल्हनिया। का कहे बाबू? हियाँ आओ। आवत है। का कहा, का बाबू? हम कहे कुछ खाना वाना बनाए रहा। बाबू, खाना कहाँ बनाए है? का बा? शामो को देखा कुछ नाई रहा, वैसे हम उपवासे सोई गए, तोहू नाई खाया, हमहू नाई खाए बाटी। सही बात। अब यहाँ टाइम कुछ हवई नहीं, कैसे खाना पीना बनई बाबू? जौन की सहारा रहन भगवान उहउ लइ लेहन। अब कैसे केकरे सहारा हम जिंदगी पार होई? हमरे कुछ समझ में नहीं आवत बा। ऐसे काम कई दिन चली, ऐसा करता ना। हाँ। अगर तू कहता तो हम जाइत कहूँ नरेगा और रंगम काम कई का आई। कहूँ? अरे जाई काम धाम कई के ले आई, पैसा कौड़ी तब खाना पीना बने बाबू। नहीं, तू काम करे ना जा। बतावा, गाँव देश दुनिया का कही कि फलाने बेटवा खतम होइ गए, उनका दुलहिन पतोहिया उनका फलाने के गाँव गाँव जाए काम कर दी। जानू दुलहिन? हाँ बाबू। जौन सेठ अपने हियाँ है ना, हाँ, हाँ, हाँ। चाहते हो नहीं किया कुछ हल्का बोझा वाला काम उनसे जौन होई, बैठे उठे वाला काम करबई, कुछ साग सब्जी भरे के पैसा कौड़ी देही, दिन चली, और कुछ सहारा नाही बाटे दुलहिन, अब के करी सहारा? हाँ बाबू, सही कहत है, ऐसे अब तू जा जिन कहूँ, तू रहा घरे, हम जात ही, हाँ? अबहिन हम जात ही सेठ खिया। जानू दुलहिन? हाँ बाबू। हम जात ही, हाँ? सेठ खिया जात ही, हम आऊबा, अब दोपहरे में आऊ, अब दिन में काम कई ले तो संझा के आऊ। हाँ, साग सब्जी ले दे तब आऊबा। जा बाबू, हाँ, जा, तब तक रहू। हम सब काम करेंगे। हाँ, हाँ, रहा तू घरे। बतावा, बुढ़ाई दाँव, बतावा, काम धंधा करे के उमर है, का करी, मगर भगवान ऐसा डाई देहन ऊपर, समय करे के पड़ी। चलिए अब सेठ खिया देखी, चौरी भात आई है। चली देखी कुछ काम धंधा होई, मांगी उनसे कही, नाही तो बैठे गुजारा न होई। पहुँच आई यही घर इनके, आप देखात है, बैठा है, लगत है। सेठ बचवा, राम राम। जय राम। का भगत? हाँ। कैसे? अरे, आप जानत तो हमार परिस्थिति में, हाल ताज में हमारे लड़के होई के ना, बहुत दिक्कत है, काम धंधा बरे आए हैं। काम बरे आए हैं? हाँ, कुछ काम धंधा होई बतावा, तोहरे यहाँ करब बहुत, आज 2 दिन हमरे यहाँ चूल्हा आगी बरे भवा। का भगत, तू ई उमर में का काम कर सकत है, बतावा? अब का करी, अब न करब कहाँ गुजारा हो, यहाँ बतावा। ऐसा ना हो, करा कुछ न कुछ काम बतावा, करब हम, जितना हमें लाए हो हम करब, जितना बोझा उठाई पाऊ। का का कर सकत है, बतावा? अरे। घर काम में का कर लेबा? अरे, तोहार मतलब मेड़ डाल बान्हे के होई, खेते में हरियर पतियर होई, गोरू गोरुआरी करब, झाड़ू बहारू करब, जो हमें लाए होई। हाँ, चला ठीक बा भगत। हाँ। लग जा फिर आज से। ठीक है। चली हम बगीचा में फिर आबू। हाँ, जा अपन पानी उनी दे दिए। हाँ, ठीक है। जा चल। अबे बाबू आए नाहीं, देखा शाम होए वाली है। हमार बहुत आज जिउ घबरात बाटे है, पता नहीं कब भरे में अइहीं। और कल है संझा से खाना पीना नहीं खाए ही, ना हमहिन खाए ही, ना हमार बबुआ ही खाए हैं। कैसे काम करत होइहीं, भगवान ही जाने। दुल्हनिया, हाँ, ले ला, इजे राशन पानी है, साग सब्जी। बाबू। हाँ, राशन पानी है, साग सब्जी है। अरे बाबू। चाउर है, आटा है। हाँ। हाँ, गोभी वोभी है। अच्छा। एक फूल गोभी दुधाई कर दे है क्या? ठीक है। सवेरे जो ना फिर संझा कल हो जाना, तो हाँ, सवेरे का बनी फिर? आ संझा का आधा बनाए के बा? आलू यार, हाँ, 1 किलो आलू बा। तो बाबू, आलू टमाटर बनाई कि आलू बैगन बनाई? अब जैसे होई, दुधाई करे का। अच्छा, गोभी हुआ। हाँ, अच्छा, गोभिया सब मिलाई के। आवा बाबू। हाँ, चाउर। कौन दिक्कत तो नहीं हो रहा है? दिक्कत होई, का करबू है ना? हाँ, दिक्कत तो होबे के, बुढ़ाई दाम, काम करे के उमर आए हमार। हाँ बाबू, सही। हाँ, ले जा बनवा। हाँ, बिछाई तो जा, तू खाना पीना करा। हाँ। चले, सबेर होइ गवा, दतुन कइ लेई। चले, देखी दुल्हनिया खाना वाना बनाए होई, खाइ लेई, चली काम पे। सेठ कहन तनी जल्दी चला आया, दुआरे कुछ माटी ओटी परताले है, वही पीटे पाटे का है, दमारे उमारे पानी वानी है। चली देखी खाना बनाए दुल्हनिया नहीं हमरे। दुल्हनिया। हाँ बाबू। पानी दे, हाँ। बाबू। हाँ, मुँह धोइ लेई, जाए काम पे, देर होत बा। खाना तू निकाला। ठीक है, लेके हाँ। हरिओम, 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 हरिओम। जय गोपाल, जय। ले आओ खाना दुल्हनिया, हमें बैठा था मोरा लेके, लेके आओ। ले आओ खाना। ला बाबू, खाना। ले आओ, दे। जा, ठीक है, जा। हम जौन घटी मांग लेबै। हाँ, बताया। हाँ, हाँ। अरे, तकिया रख दे, खाई ले हम। अले, लोटवा रख दे। ऐसा है, हाँ बाबू। हम जात ही काम पे, हाँ? अच्छा। हाँ, देर होत बा। हाँ, हाँ। हाँ बाबा, फिर अब संझा के राशन पानी लेके साग सब्जी आउ फिर, हाँ? अरे, सब रहा चला करा बाबू। अरे, अब का करी, सेठ जब छोड़े तब ते आई। भाई, काम है, दूसरे के काम आते, अपने मन से भाग नहीं सकी। ठीक है, जा बाबू, हम खाना वाना संझा बनाए। हाँ, हाँ, जाते हैं। भाभी। के यहाँ भैया? अरे, वो तो सेठ के लड़किया काहे चला आई हमरे दुआरे? का भा, कौनो बात भई का? नहीं, कौनो बात नहीं बाबा। बाबू हमरे पहुँचा है तोहरे हाँ, हाँ, बाबू तोहरे पहुँचे हैं। हाँ। और थोड़ा का रहा कि हमरे बाबू थोड़ा दूसरे मूड का आदमी हैं। अब पैसा वैसा देने बड़ा कचकचहा आदमी हैं। पैसा नहीं देते का समझ नहीं देत ही, लेकिन थोड़ा दूसरे मूड के हैं। तो अब तोहार जौन हिसाब परिस्थिति बा, हाँ भैया। ये हमसे देखा नहीं कही जाए बा, तो हम कुछ पैसा आपके एडवांस दे देते ही, खर्च बर्च चलत रहे। तो भैया खड़े रहबा का, बैठ जा। नहीं, नहीं, हम बैठब ना, हम टाइम ना है मेरे पास। हाँ। अब हम समझ ल कि आए बस आओ पैसा दे बिना खर्चा बर्चा, अच्छा। क्योंकि स्थिति हम जानते तोहार खराब बा, ठीक बा? बहुत खराब स्थिति है, घर और ना बनवाई पाए है। वो हम देखत ही, हम थोड़ा लेट होता है, पैसा कौड़ी हम जौन बा खर्च बर्च आप देते ही, आप रखें, बाकी जरूरत पड़े हमका बताई, खर्च बर्च मिलत रहे आपके, ठीक है? ला, 1000 रुपये रखा। तू मेहनताना देता है, कैसे देता है? आप रखे ना। अच्छा, सहयोग के रूप में? हाँ, सहयोग के रूप में। जौन बाबू दे ही, ऐसी मतलब ना है हमसे। अच्छा, अच्छा भैया। ठीक बा? भगवान आपके भला करें, लाख लाख दुहाई बाकी हो। कौनो दिक्कत हो, बताओ हमका। चलो, ठीक है। ठीक बा? ठीक है भाभी, हम जाते हैं। जा। बतावल, सेठ कैसे यहाँ है, सेठ के लड़किया कैसे यहाँ है? आज हमका सेठ के लड़किया 1000 रुपया दे गया है, बहुत बड़ा सहयोग करे हैं, हमार कुछ तो काम चलिन जाए ऐसे। बाबू। का बेटा? स्कूल फीस लगी बा। अच्छा। 1500 रुपये लागे। बस, ऐसा है विजय बेटा। हाँ बाबू। हम पैसा तो देत ही, हाँ। लेकिन कहूँ बेटवा ना जाए तो भागा। हाँ, काम पे का आइए से? हो गयो तो हाँ, काम हो गया। अच्छा, हाँ, टाइम हो गया, 5 बज गया है, तो जा फिर। नहीं सेठ, कुछ पैसा कौड़ी दे दे, साग सब्जी ले ले, आटा चावल नहीं, कुछ घरे नहीं से। अच्छा। हाँ, दे दे, नहीं तो का बनाऊ घरे, आज 2 दिन हमरे घरे आगी बरे हो गया। चल, अच्छा, ठीक बात है, तुम ला फिर 100 रुपये में काम हो जाए। नहीं सेठ, 100 रुपये में काम हो पाए, दालो नून नहीं बाटे। अरे बाबू, गरीब आदमी है, 200 दे दे। हमारी तो है कि नहीं, बड़वार नहीं है ना। अच्छा, 200 में हो जाए। तोहार बेटवा है? हाँ, हमार विजय बेटवा है। चला। घबरा जिन दादा, पैसा दे देन बाबू। दे दे बेटवा। 200 में हो जाई। अब जवन समझौता है, इधर हम तेल और नून लेब, साग सब्जी लेब, चाउर आटा कुछ नहीं इधर। ले, अच्छा, तो हम 300 रुपये, 300 रुपया दे देते, ठीक बा? हाँ, हो जाए तने में। तो जा फिर, लेकिन सवेरे टाइम से आ समय से आ जा बेटवा, तो कहाँ जरूरत नहीं पड़ी। हाँ, जय लक्ष्मी। आज मेरी बहन चलता, साग सब्जी ले। 1500 रुपया हम बचा। हाँ, चली। हाँ, जा, जा। हाँ, चलता ही हम। चला दादा, चला। हाँ, चलते बेटवा। 15? 1500 पूरा, हम 1 रुपया कम ना। ले पकड़ा बेटवा, लेकिन जौन समझाए है, ओकर समझ के करा, हाँ? ठीक बाबू, ठीक बा। कल भगत आई गए? हाँ, आई गए से। चला ठीक बा, जा तनिक देखा जौन काम बताए रहे। हाँ। तो ऐसन कइले हम तनिक जाते बजारे आज। हाँ, जा। ठीक। जा, हम जा, हम काम करे चलते हैं। जा। जा। ए भगत। हाँ बे। जा, जा, कुर्सी ले आ तो। कुर्सी? हाँ, जा, कुर्सी ले आ। अच्छा। ले। अच्छा। ई का ले है आज? अरे भगत, जाने ना है, आज बहुत टेंशन में आई हम। हाँ? बहुत टेंशन में है, ऐसा है। जा देखा, गिलास लिया। आवा भाई, नौकरी बहुत गाढ़ हो, सब कुछ करे पड़त बा हमका। ला। भगत जा, सब पानी लिया हुआ। अच्छा, ले आओ नहीं। चले पानी। ए भगत। आइ गे। ले सेठ। ऐसा कहो सेठ, हमका पैसा दे दी तो हम चली तो पीता खाता अपन। बैठा पहले। हाँ। हमारे सामने पीबे खाबे। समझा, अब चल भाई घरे। बैठो पहले, बैठो। हाँ, हमारे सामने पीबे। ई ले भाई, नौकरी या कि करे पड़बे, कहीं जब तक पी तब तक बैठ। पैक बना, पैक। अरे सेठ, हम भगत मनई, हमसे ना करावा। बना पैक। कब हम एकर हालत नहीं जाए, तो आज का करी भगवान, मजबूरी है, बतावा। भगत, नाटक मत करो, जल्दी बनाओ। बनावत है। ला। पियो। अरे सेठ, ई ना हो बेटा, हम अबे काहे नहीं? आओ। पियो। जल्दी खत्म कर। ए, आज बहुत मजबूरी। खत्म कर, दूसर पैक बनाए, खत्म। और बना। नहीं सेठ, हम न पी पाउब। और? नशा हो जाए, घरे न पहुँच पाउब। और बना। अबे विजैया। हाँ बाबू। अबे। का भा? अरे बाप रे बाप। तो आज एकदम पी के लायस हो गया है। ए विजय बेटा। हाँ बाबू। बहुत आनंद आ रहा है। बहुत आनंद आवत बा। आनंद वाला पिए है, रसो पिए है। चल भाई, सब्जी ले ले। अपने घर, अपने बहनिया कह दे, बढ़िया खाना बना है। हाँ? हाँ, सेठ, सेठ हमका कैसे कही दे हैं? हमारा रास्ता ना समझ में आवे। हमारा घर कहाँ है? हमारा घर कहाँ है? पुलिस जाई, समझ नहीं आवे। अपने घरे चलते ही हम, चलते ही हम झोला ले जाए। अरे, अरे, बुढ़ौना मर गवा का? साग सब्जी ही अच्छी तरह की। अरे, ये तो दारू पिए बा। मर जाए सार, जा आज साग सब्जी फ्री में पा जा, घरे वाले खुश हो जाएंगे। सोवा बेटा तू, सोवा। राजा गोभी, आलू, बैगन, आज विध से बनवाओ, विध से खाब। जात रहे बजारे हम, मरा चाहे तू पिया खा, हम चले हैं यार। अब भाई आज हमारे बाबू आए ना है, पता नहीं का हो गया, बहुत देर हो गई है। आन दिन अब तक आइ जात रहे, आज बहुत लेट होइ जात बा। का उनके होइ गवा जौन आए नहीं अब तक? हम बहुत परेशान है, बिना साग सब्जी खाना पीना कैसे बनाऊ हम? हमार जिउ लागत नहीं, हम देखी कहाँ है। अरे बाबू, का होइ गवा है? अरे, अरे, अरे बाबू, तारे का होइ गवा है हो? तू काहे लेटा है? अरे मोरे बाबू।